ओम जय गौ माता, मैया जय गौ माता, तोहका रोज नवाउब, तोहका रोज चारा खियाउब, हम और मोटकी। ओम जय गौ माता, मैया जय गौ माता। तुम ही मेरी माता, तुम ही हो पावर, मैया तुम ही हो पावर। बेच के 2 लाख बुलेट, बेच के 2 लाख बुलेट, तब तोहका लाए। ओम जय गौ माता, मैया जय गौ माता। इज्जत हमर रखना, इज्जत हमर रखना, दूध तुम देना, मैया दूध तुम देना। डेली तोका देबै दुई बोरा चारा और चोकर। ओम जय गौ माता, मैया जय गौ माता। बोला जोर से भैया हरे, हमरे गौ माता की जय। का रे मोटकी, ते अबहीं उठ के आवत है? और सड़ुआइन हम तोहूँ जगावत है, तू नाहीं उठू, गोड़ा बेच के सोवत हू का तू? बता, हम कितना काम किया सुबेरे से, गैया के नहवाए धोआए, आरती किया, अबहीं उठ के आवत जात है, मुँह देखे हमार। चुलबुलवा पापा, पहले ई बता, केकर गाय हो? बहक के त नाहीं आवे, केकर हउए बता, इतना बढ़िया घरे में आवे, यहीं गंदगी फैलाए, केकर हो? जल्दी भगावा, तू के पूजा आरती करे बैठा है। अरे नाही रे मोटकी, बहक के नाही आई बा है, हम खरीद के लियाए है, नहवाए धोआए, आरती किया, तुन जगावत रहे, तुन उठबे नाही के। खरीद के लियाए है? पैसवा कहाँ है जौन खरीद के लियाए हो? हाँ जीजा बता, तू तो कहत रहे पैसा ही नाही बा, एको रुपये नाही बा, तो गैया कहाँ से खरीद के लियाए है, बतावा त? अरे हमरे अइया लोगी, तोहे से बताओ जरूरी बा है? दूध खाए से मतलब बा ना? नहीं, हमके बहका मत सुबेरे सुबेरे, बताओ कहाँ से लिया है गाय, केकर हउए? हाँ जीजा, बताओ तो काहे न, केकर गैया हउए? तू नहवा धोआ था, पूजा आरती करत है, बतावा, यहाँ गोबर गंदगी करे कि नाहीं? रोज ही चारा भूसा के खियाए? अरे पागल औरत, ई केहू क हौ नाहीं, हम खरीद के लियाए है। बुलेट बेचे है 1,80,000 में, 50,000 के गैया लियाए, बाकी जमा करे है चारा भूसा खियाए बिना। समझे तो ना? दिमाग मत खराब करे सुबेरे सुबेरे, केकर हौ, कहाँ के हौ, कैसे हौ। का कहत है चुलबुलवा पापा? तनी एक बार फिर से कहत है। बुलेटिया बेच दिया 1,80,000 में खाली? बताओ, 20,000 घाटा से है। ये गाय लिया तू 50,000 को, बाकी जमा करे है। हे भगवान, हमने कहीं 1 रुपया नहीं, धुआं फूट गवा बा है। बतावा, इतना पैसा खर्च करेन है, गाय लियाई है, दूध खरीदात रहा, उसे ना इनके मन भरत रहा, गाय लियाएन है। अरे मोटका, यहाँ बिना लियाए कि सवेरे सवेरे हम जाए के लाइन में लगत रहे, तब कतौ दूध मिलत रहा, आधा पानी आधा दूध, कतौ लाए दूध मिलत नहीं रहा और इतना महंगा दूधो बा है। हम लियाए कि तू सब ई गोबर पानी करबू, थोड़ा जौन मोटान हो ना, पत्तर हो जाबू, स्वास्थ्य सही हो जाए। और सड़ुआइन राम, जौन तू दुबरान हो ना, थोड़ा सवेरे सवेरे काम धंधा करबू तो स्वस्थ हो जाबू, ठीक बा? का कहा जीजा, तनी एक बार फिर से कहा था। हम और दीदी दोनों मिला गोबर पानी करबे, चारा डाला? बतावा, हम अबे फेशियल काल करवाए के आए हैं, कुल हमरे नाखून में कुल गोबर घुस जाए, चारा पानी हम ना करब, कुल हमार मेकअप बह जाए। आई हन बतियावत हन कि हम गोबर पानी करबे हैं। नहीं, तू गोबर पानी जिन करू, राजगद्दी लगाई बैठी रहू, हम कुल करबे, तू सब माठा दूध पीऊ। देखा चुलबुलवा पापा, तू ढेर मत बोला कर। एक तो बिन पूछे गाय लिया है और गाड़ी बेच दिया है, मुँह बनाया है, बहस करे है हमने से। का बहस करे रे पगली, का बहस करे है? सुबेरे हमें उठाए देबू, हम जाए थे दूधे के लाइन में लगी थे, अपना सभी तो भैंसिया से पसरी रहबू घोड़ा बेच बेच के। और सरवा हम वो घामे में मरी थे, लाइन लगाए रही थे, जाए के तो 9 बजे दूध मिलत है, वो आधा पानी आधा सरवा दूध, केथौ लाए ना दूध। चुलबुलवा पापा, एक बात कान खोल के सुन ला, हमने गोबर पानी ना करब तो ना करब। हमने बतावा, फेशियल वेशियल करवाए रही थे, मेकअप सेकअप करे रही थे, अब इनके चलब गैया गोरू खियाओ, चारा ना हो, सुबेरे सुबेरे उठबे, नींद डिस्टर्ब करबे, बतियावत है इन्हें। आज के बाद एशियल फेशियल कुल बंद, मेकअप सेकअप कुल बंद, मनई ना सुबेरे सुबेरे गैया कोयर डाला, गोबर सोबर उठा, नहवा धोवा, ओके बढ़िया से खियावा, बच्चा दे, फिर दूध माठा खूब खात जाओ, यहीं घर में बैठ बैठ के आराम से। फेशियल करा के, मेकअप करके न जानी कहाँ जहीं देखावा, यहीं घर में तो बैठी हो रात दिन। जौन एसिया लगाए नी, वो काट देबे, जौन रात दिन बैठ बैठ मोबाइल देखत जाबू, सोवत जाबू घोड़ा बेच बेच के, एकदम दिमाग खराब हो गया बनवारी के। देखा जीजा, तू हमने खूबसूरती देख के जरत है, तू नगद नाहीं बात, एकर मतलब का हो? हमने ना फेशियल करवाई, हमने ना मेकअप करी, देख के जरत है नहीं, नाते गाय लिया कपारे बांध देना, हमने रात दिन ही काम का धाम करी और अपना घूमी ही बतियावत हन। मोटका हो, हम कुछ जानी तो नहीं, हम तोरे भरोसे लिया है, तोहन कुल करे बा, तो आप बहन करे चाहे ना करे, हमसे ना मतलब बा। तू एकर रखवाली करे, के खान पान करे, नहवावा धोवावा, और दूध दुहा, बच्चा दे तब। अच्छा, तोरे कुल मनमानी चले का? एक तो बिन पूछे लिया है, हम कुछ करब उरब ना, जे लिया वही करे, समझा? हमार मूड खराब हो जाए तो वहाँ तोही नगद के बताई देबे। एक तो सुबेरे सुबेरे मूड खराब कर दे है। हाँ, हाँ, ये तोर माई बाबू सिखाइ के भेजे हैं का, अपने मनसेधू से लड़े, जौन कुछ कहे तो बहस करे। देखा, हमरे माई बाबू के ऊपर मत चढ़िए, समझा? बड़का आई है, माई बाबू के ऊपर चढ़ जाओ, जब कुछ होए तो माई बाबू लगे चढ़ जाई। कहत ही मोटकी, मनई के नाई बात मान ले, सुबेरे सुबेरे ज्यादा हमें परेशान मत करना, लतियावे लगब तोके आज सबेरहाई। जौन मेकअप सेकअप सबेरहाई कइ के आई हो, बहरे निकली हो, वहाँ मुँह देखे आई हो। ना करबे कुछ, देखी का कइ लेत है तू, का कइ लेत है हमार, हैं? बड़का आहिन गवना है, का कहतो जौन तोहर बात मान ले। सढ़ुआइन राम, अपने बहिनी के समझाइ ले मोटकी के, ना हम वहाँ कचरे लगा, हमार मूड खराब हो जाता, पारा एकदम गरम हो गया हमार। ए दीदी, जाए दे, जाए दे, जाए दे, शांत रहो, जाए दे, छोड़, जाए दे। जीजा जौन करत हन करे दे, जौन होत बने हमने से करब, नहीं जाए दे, रहे दे। ए भतरकटनो, तू चुप रहा, नहीं बताओ वहाँ नगद के तोहे। हमरे साथे साथे बाहू, खात पियत हो, कादेस गत के रहा। यहीं खटे को भैंसवारी गोरुवारी करे को ना, तिही कुल करे। हम तो करब ओरब ना, बड़की आई हो जीजा के पक्ष लेवे। का दीदी, ते हमही भड़क गए, जीजा जब ना मानत हन तो सुन लेना उनका बतिया, मान लेना, उनका का करबे तब। वही तो कहत है, आइ के यहीं जौन कमाई हमार खात हो ना, सौतन बनी हो हमार। देख दीदी, कादेस बोल, समझे कि ना, जबाने में लगाम दे के बोले, तोर बहिन है, नहीं बाद में पछताबे अगले दिन नहीं है। ये मोटकी कुछ ज्यादा बोली लगे हो सढ़ुआइन राम, कुछ ज्यादा बोली लगे, के सुधारे पड़े, आज लतियाउब हम। अरे बचाओ हो गवा ने, अरे बहिनिया बचाओ रे, बचाओ, तो जीजा मारत हैं, बचाओ रे, आज तोके लतियाउब करे, बहिनिया बचाओ, बचाओ, हमके बचाओ रे। ए जीजा, छोड़ा हो, छोड़ा हमरे बहिनी, छोड़ा, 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 काहे मारत है, छोड़ा हो, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। ए जीजा, छोड़ दा, कहत है मनई नहीं, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे हमरे दीदी, तो मेहरारू हो, तब तू ओके मारत है, छोड़ा, सबेरे सबेरे ना मारे के मेहरारू के, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। अरे मोरे माई, मनसेधुआ हमके मारे, जमा बहिनियो हमके ना बचाए। गाय गोरू लियाए के हमरे जिए कबाब कइ देन। चुलबुलवा के पापा हमके सबेरे सबेरे मारे ना। ए हमरे मैया, ए गाँव वाले, ए भगवान, ऐसन मनसेधू केहू के मत दिया, हमरे दुश्मनों के मत दिया। ए दीदी, शांत रहा, चुप हो जा, जाए दे, जाए दे। ए दीदी, चुप रहा, मोर बहिनी, चुप हो जा। तो भैया, यही तरह कॉमेडी वीडियो देखे के होए तो बनवारी काका टीवी चैनल के सब्सक्राइब जरूर करिए।